है खनवा लई के जाती टेसनवई पे, खनवा लई के जाती। और जुड़वे बान्हो भाई, जुड़ के सिवा हमें खोल वोल का बार तनिको नीक ना लागत। अच्छा। हमार पतोहिया जो अँखिया लइके तरिया रे दी तो डेराय जाती। हे माए। या ले आवा, आई हमरे दखिनहिया, देखो एक पतोहिया हो मोर। और जिज्जी का, आही रे बपई, का बोली, का ना बोली, निहायत ही जिज्जी। खूब खुश आई जात है नैहरे आज। हे जिज्जी, यही में से रखा। हे आज जौ मैं जनती पिया मोरे अइहैं टेसनवई पे। हे खनवा लई के जाती टेसनवई पे, खनवा लई के जाती टेसनवई पे। हो देखो, दखिनहा के कसला पकड़ी आवत ही। जिज्जी हो, एक्को ढीला सीला नाई है मोड़े मा। अब बताई दो जिज्जी ना, कौने स्टाइल मा बान्ही बरवा तहार? बउरहियो नहीं कहे, जनते हो गोल का चकरिया ठका हमारा मुँह है, हमरे मुँह पर जुड़वे नीक लागी। और जुड़वे बान्हो भाई, जुड़ के सिवा हमें खोल वोल का बार तनिको नीक ना लागत। अच्छा, तो आज जेठानी का बान्हत टीकत थी देवरानिया? तब आखिर का कही, तू तो नाई कहियो हमार बान्ह टीक देती देवरानी लागो, तो हम अपने जिज्जी के देवरानी लागे दादा, तो हम ना बान्ह टीक दी? कौनो जरूरी है तोहरा ही ढर्रफ सब है चले, कहो जिज्जी। का रे ललकी बरवा पकड़ के खींचे है, हथवा हटाइन ले जब अभी नाई बान्ह छोड़त है। हलो जिज्जी, हटाइ ली हम। जिज्जी, अरे तोहरे नैहरवा बियाहवा परा है, तो हमरे लोग का ले चलबू कि नाई अपने भतीजे के बियाहवा में? भाई नरक, अबहीं जल्दी खिल्लई के बियाह रहा हमरे बहिन के, तब लइ गए हम सबका। लइके जा भैया लोग, बहिनी लोग खर्चा में पड़ जाती हमार माई। अब हमहू के दिया साड़ी एक ठो, तो इनहू लोग का बियाह मत करा। अब के रे नाई भीड़ उड़ जुटाइब, चाहे जौन हो, अकेले निकर दिया। अरे अच्छा, हमें पहुँचाई दियो पहिले, तब जे सोई फोन फान करब तो तोहरे लोग चली आयो। आ जाओ जीजी, तभी कह दे लइ जाए मना नाई है। अरे सथवई लिहे चलती हूँ, तो हमरे लोग चली चलित कहो ललका जीजी। आ मने अकेला क्या जाए दी? आ जाती भली भा पहिले घसिया पटक यो तू तब बतुआती हूँ। हाँ, मुड़ धरे धरे दादा गरुआ तो नाई ही हो। या, कैसे बात काटा थी जीजी? लइके जावे नाई अब की। इनके बहिन का बियाह रहा, तो रोज कहाँ चला खा, चला खा, चला खा, चला खा। अब की भतीजी के बियाह ठना है, कहटुआ कहत नाई कहियो। या जीजी, लाओ मेकअपवा कइ दी तहार। उहे चाहती हो जीजी ना कि अब कौनो ओर से आ जाए बूढ़ा, बस देख के बौरा आ जाए, 10 मियर का लिपस्टिक और 10 मियर का नेल पॉलिश। अरे तो का करी, देखती हो नहीं, दखिनहिया तब से मार कबाबा मा हड्डी बनी ही कचवाई ही, खड़े खड़े दादा गरुआ तो नहीं। लाओ पोतो, का पोतबू पहिले गलम हमरे? पहिले का पोती जात है? अरे दादा, हम एक मेकअप ना जानी, तुहे लाली लगावे, काजर लगावे, बिंदी लगावे, करे सिवा हम जनबन करित कुल कैसे पोती पाती जाई। उहे फाउंडेशनवा बोले, उहे पहिले लगा जात है ना ललका दीदी, इतना तो अनड़ियो में नहीं जाना था। करिया ललकी, पहिले फाउंडेशन रे? नाही, पहिले फाउंडेशन नाही, पहिले का बोले, ओ, कोल्ड क्रीम, तब ओकरे बाद मा का बोले, सीरम, तब ओकरे बाद मा ना जीजी, और का गलवा में पोती जात है, प्राइमर, तब ओ, का कह रही जीजी अभी तभी ना? का कह रही, फाउंडेशनवा। हाँ, हाँ, उहे, फाउंडेशनवा। तोहरे कही ना तो खुद फाउंडेशनवा का, कान का कहती फाउंडेशनवा। अरे चलो जीजी, चीन्ही था पोते दिया, पोते से मतलब है। आज जाबू का जीजी नैहरवा? अबहीं तो बियाहवा के दिना लम्बा है। अरे नाही, हम आज निकर जाए दियो। बहुत जल्दी आने हो अब की जीजी। अरे तो भौजाई लोग फोन फोन करे ही कि चले आओ दीदी, तू रहबू तो कुछ ना कुछ बतैबू, है सावन करब, तब का करी? जाई था दादा, हम अपन घास वास धरे, तैयार हो तब निकरो, का करबू? अब की एकदम पता चलत है जीजी, मुँहा देखे ले ना नहीं है। नहीं, लासा हो जाती दखिनहिया। या जीजी, हम हो गए चलो अपने नैहरे। ई का भा जीजी, सुनते काहे हवा हो गए हो? काहे हवा हो जावे रे बउरहिया? इतना काहे कहूँ हवा हो जावे? तोरे बहुत देखात है। आ जीजी, हमार अखिया धोखा नाई दी, हवा होई गए रहू तू। नाई रे, हवा हवा नाई भाना। सुने नाई लागत है जौन कहन। सुने ना, सुने ना, खूब सुनेन रे। कहा थे कि जीजी, हम हो गए चलो अपने नैहरे। हाँ तो जीजी लिहे चलो, हाँ, वहाँ तोहरे यहाँ बहुत नीक लागत है। अरे बउरहियो, अब तुहाँ लइके चली जाब तो दखिनहिया मुँह फुलाई ली, और दखिनहियो का लिहे चलब, तब वहाँ चौर मुसुक्कन मुँह फुलाई ली हैं, और पछुआहा फुलाई ली हैं, दतुला बहिनी अलगे से तैयार ही रटे ही कौरवा से। तो ऐसन करो, पहले हमें निबुक जाए दियो, तब वहाँ से फोन फान लगाए दीना न चराई, तब तोरे चली आयो गोल बनात। जीजी, हमें लिहे चलो खाली ना, हमें लिहे चलो, कही दो सब जनी से, वहाँ काम काज बा, बैठ के खाए ना आई जाती। या कोई कह के हम अपने सथवा निकाल ले चलो, और उनके लोग से कह दो जब फोन फान कर दीना नेराई तब आयो। हमें निकाल ले चलो जीजी अपने सथवा ही। देखा थी हमरे मर्दू घरे ना आए रहता, दिल्ली बम्बई कमात हाँ, और हमार अकेला यहीं जी उबत है, तो तुम्हें तो सोचे चाही कि देवरानी हुआ मर्द बहरे कमात है, तो लाओ तनी के कर घुमा टहरा मूड फ्रेश कर दिया करी। और तोके दखिनहा मरद यहीं बारहो मास रहा है, तब वो जाए जाए करे ही। तब यहीं दुई अखिया ही चार अखिया ही कैसे करी रे? हम कुछ नाहीं जानी जिज्जी, तोहरे बात बनावे ढंग बहुत है, चलो बात बनाइयो। ई तो बाऊ ललकी गजबै ताव प्यास मा हमें डारिस। तो लाइन जाइए कहाँ? चलो जहाँ तक होई टार बट्टा करब, लाइन आई जाब। अरे तू पहिले हमरे पोतो पातो कुल, तो ना होई जे सब देखा जाई, हाँ? पहिले लगाओ तो कुल हमरे मुँह मा। अभी सड़ियो पहिने खाए। अच्छा हमारे जिज्जी, इतना कह दियो तो हम सिल्लम हो गए जिज्जी। चलो घुमाओ हर मुँह। घुमाओ हर मुँह, नरक करी। अरे ना, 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 अरे दादा, अरे हमार पतोह हुकुल मेरा नाई ही दादा, अरे सिवाय साड़ी के समीज सलवार तक ना ऊपर डारती। का मिजाज है जो हमरे जीता हमार पतोह लोग समीज सलवार पहन लिए, हिम्मतिया नाई है। अरे दादा, अरे, अरे निरहू क माई, का बताई तुमसे, अरे हमार पतोहिया जींस का पैंट पहिन के चौड़ा का लेदर का बेल्ट लगावत ही। हमारो तब कुल पतोह कोनो पतोह हुआ। अरे पतोह रंग में हवर लगाए रहा, सेनुरा बिंदी टिकुली लाली लिपस्टिक लगा खा दम्मा तैयार रहा, सुन्नरा सुन्नरा लागे। तब नीक लागत ही दुलहिन बहुरिया। अउ कौन पतोह जौन जींस का पैंट घर ही पहिना है, उठा ऐसा गोड़ा देखावे जेठ का ससुर का सबका। अरे गोरुआ क माई, कहबू कि कहत ही, हमार पतोहिया जो अखिया लेकर तरिया रे दी तो डेराए जात ही। हे अम्मा हे। यह ले आई हमरे दखिनहिया, देखो एक पतोह है हो, मूड़े पर से अचरा बरहौ मास नाई गिरत। हाँ दादा रे, तोहरे दखिनहिया केहू नाई पाई। अरे अम्मा, अरे बड़की जिज्जी और ललका जिज्जी, अरे आज जवन मेर पहिने ही कपड़ा। भाग, भाग, ऐसे तो झूठा खबर लाए होबे। तोरे इतना झूठिन तो क्यों नाई है? का हो निरहू क माई, तू तो कहत रहू हमार पतोहिया हमा बहुत डेरात ही। अरे कहाई जो अग लगौनी ही, एकरे पेट में बात नाई पचत, बड़ी चुंगलही पतोह बाय। हमरे कुल पतोहन मा सबसे ले ज्यादा चुंगलही है बाय। झूठे झूठे पाथत ही। अरे हो देखो अम्मा कहे, चल का अपने अखिया से देखो। बड़की जिज्जी पीला मा और लाल मा पहिने ही, और ललका जिज्जी तो दादा हो पैंट ऊपर से जाकेटदार। अय्या, गजब खबर सुनाई तू। मने ई कुल कपड़ा घर मा हइये ना, हमन कहाँ से पहिन ली हो? अरे अम्मा जानत ही, सबही अपने मर्द से मंगा मंगा बक्सा पेटरियम धरे ही। नैहरे जाली तो पहिन पहिन मटकाई ली। यहाँ खाली तुहर साड़ी पहिन पहिन देखावे ली कि संकारी है। अच्छा ही लागे, चलो झूठ कही तो कहो, लेकिन दादा वहाँ चल के अम्मा हम ना कहो कि नहीं आग लगाई हैं। चोरी चुप्पे ऐसे पहुँच जाओ लक से और कह दियो देखन, हम ना कहो कि वो नहीं पठाई हैं। अरे दादा, तू तो बहुत बयान करत रहू, बखानत रहू बैठे बैठे। अरे ये का दखिनहिया का करी, ई कोर कट्टिनिया मरी खट्टिनिया ई, ऐसने ऐसने वक्त पर आ जाए कि जतवे पीस पीस आई, इनका घुघटारा का मूड़े कचरा छोड़ा छोड़ब। अरे गोरुआ क माई चुपाई मारो, ऐसा ही तेकरे कम देखात बा। एक दिना कहत रही अम्मा हो चलो चश्मा लगवाई दियो, हमरे कम देखात है, सजवा से करे रतौन्ही होए लागत है। ई देखिस केहू कौर है। कहो बच्चा, तो अखिया देखा लो कहूँ तू। अब भागो दादा, हम ऐसे भाग जाई, जब बात नहीं मानत ही तो कहे कौन फायदा। सोचे रहा ना भाई, अम्मा जइहें दोनों जनी करनी बनाई दी है। बहुत निभात है यह साइत, ललका जिज्जी मा बड़की जिज्जी। हाँ बूढ़ा घुसकत नाव नहीं लेती यहाँ से। हमार के सुने वाला है कि केहू सुनी, केहू सुनतो है कब्बो कि सुनी आज। देखियो गोरुआ क माई, झूठे कहे रही है ना, तुम्हारे डर के भाग गए। देखो हमार पतोहिया हमें कितना डराली, भगल डराक। हाँ हो निरहू माई, फुरे तहार पतोहिया तुहाँ बहुत डराली, हमरे तो घाघ है सैसा गवे ठाढ़ हो जाएली। अब चली तो ना मोटका जुल्फा हक बताई था, या लोग हमरे जीते अपने मन का कपड़ा पहिना। या गोरुआ क माई, अरे हम जाबे रहन तनी कामे हो। कहाँ? अब आज मौका निकाल के भली भई लायन तो तू जाए जाए करे हियो। अरे नाही, तनी बुढ़ऊ हमरे सुरती वरान बा, कहे रहे दुकनिया सान दिहो, जाई दादा लई आई, नहीं उनके नींद ना आई रतियम। जब तक वह सुरती मल के होठे तरे दबाए ना ले हैं, तब तक उनका नींद ना आई पूरा हुअत। औ हइयन लागत उनके। अरे दादा रे, सुरती बड़े खराब चीज हुआ, दतवा गिराई देता, करिया कई देता। औ कहा तो सुरती खाए वाले मनई जनम भर ढक ढक खांसा है। अरे भले भइले, तू तो बड़की डांग डर भई हू। अच्छा, हमें जल्दी जाए दो, लई आवे दो ना। जाओ तब जाओ दादा, दूसरे घरी फिर आइब कहीं और का हो। हाँ, हाँ, ठीक है। अरे जीजी, अभी तक कुल तैयार नाई भई हो। हमार जेरा लाग रहा, यह कठरी, सह कठरी, वह कठरी, सह कठरी, कुल कठरिया छानी मारन। तब कहन ला चली अंगनवा के दौर देखी। गजब नरक करे ही आज ललकी, लागत है जाग छोड़ी। अरे नाही रे ललकी, भैया लगे फोन करन, तो भैया कहिन, "ये दीदी अभी घर ही नाई निकरल हई।" तो हम कहन, "लाओ, का करे खतब, तनिक देर में तैयार होई।" हाँ, पहले से का तैयार होई के बैठी रही। अरे दादा, और जीजी का, आही रे बपई, का बोली, का ना बोली, निहाय थी जीजी तू। जा, मने जौन तोहरे मुँहा मा घंटा भर से गर्मिया में हम पोतन पातन का कुल का किहू? बौरहियो नहीं के मने इतने गर्मी मा जब हम फोन लगाए नहीं रे, हमार भाई कहिन अभी हम आवे में देर है दीदी, अभी हम घर से नहीं निकरन, तो हम चली अपन मुँह चर्रावाई, गान सबने लेके धोए लिहन। जा, ये जीजी, जस तू हमरे साथे करी हुई, वस केहू के जेठानी ना अपने देवरानी के साथे करन। घंटा भर से हम इनके मुँह मा रकम रकम का आइटम पोतन हवई गर्मी मा। गटई अलग टेढ़ हवई गा हमार, जान परत है जैसे चमक गा है। ये तो बौरहिया सन कहिया, हो देखो, जान परत है कटी गई है। तनी भर लाली लिपस्टिक पोते दिया रही है, पाउडर पाउडर। अच्छा चुप रहो रे, हमरे ब्लाउज में फोन खड़खड़ात है, लागत है भैया हमारा आवत है। अच्छा बोले ना ललकी। हेलो, हेलो, हेलो। जिया, सुखी रहा भैया। आवत हा? हो, अबही तभी ना फोन लगाएन तब कहत हा अबही दीदी चललै नाई है। अब कहत हा वही राही पहुँच गए। बउरा हो, कौने मेर बात तू करत हो? अच्छा रखो दादा, तब जाए झट से तैयार होइ जा, आधे राही तो पहुँच गए हो। का? हमरे डर के नाते हाली से निकर दिहा? हम फोनवा किहन? अच्छा, आव, आव, आव। ठीक है, हाँ, हाँ, हम तैयार रहब, तैयार रहब, रखो, हाँ, हाँ, रखो। आवत है भैया, जीजी। हमसे ले ढेर नहीं निहाली, देखा इनका। हाँ, आवत है बहिनी, अब हटो दादा, झट से हम तैयार होइ जाए दियो। कहत हमार भवा कि दीदी तू फोनवा लगाए रहे तो हम घर ही रहन, लेकिन जब तहार फोनवा आए, बस हम झट से तोहरे डर के नाते हाली से निकर दिहन पहिन का कपड़ा। हे जीजी, सोचे होइहैं कि दीदी तैयार होइके बैठी हैं, अब हमरे ऊपर गुस्सइहैं तो हम बोलिहैं, यही मारा हमारे डर के निकर दिहन नहीं। हाँ, वह तो ठीक है, लेकिन तू हम्मा ना बझाए रहो ना, खड़ी होइके बझाए ही वहीं। भागो हटो, जाए दियो। जाए दियो का, चलो तू हरिया तैयार हो, हरिया हम। लास्ट में जीजी कुछ बोली नहीं, लागत हमार लाई जइहैं, जाए दादा, हम हाली से पहिनी ओढ़ी। हे पियवा मरले बा पैना से, मनली न बतिया त, हे बात चित चोर, हार लोर, हुलरिया हुल्ला से, और हुल्ला से। हे पियवा मरले बा पैना से, मनली न बतिया त। खूब खुश आई जात है नैहरे आज। हे जीजी, यही में से अखरवा हमा दे दिया, हमहू पहिन के चली चली। ई तो गजब नरक आज कइ दिस ललकनी, ई बहुत जात छोड़ी। ओ देखो दादा, जौन पहिन के जाब उहे ले लीस। अरे हमार जीजी हई वाला केतना नीक है, एका हम पहिन लेब। अरे दादा, ई वो बारात आई तब पहिनब। द्वार पूजा मारिया दुआरे चारम। अच्छा, हले वका धई दिहन। तब दूसर बिछ ली जीजी। लियो, ले अभी हालंग बैठ गई। अब देख भाई, दूसर कुछ ना बिछो ललकी। एठू दुआरे चारम पहिनब, एठू भी नहीं बासी खाई दुल्हा तब पहिनब, एठू भी नहीं जूता लुकवावे तब पहिनब, एठू बिदैया के समैया जब भतीजिया विदा होए लागी रे, तो गिन चुन के कुल धरे बाटी। ओ देखो दादा, आपकी सड़िया उठाई ली। यस देवरानी कहूँ नाई देखन, पूरा दलिद्दरिनी ही। ई का हमरे डोरा डारत ही। मरद बाहरे कमात धमात बा, अपने मर्दे से कहा। हे ललकी, अरे वह सड़िया पहिनब रे दुआरे चरम नीक है। देख हमरे ऊपरा नीक लागी। दलिद्दरिनी कब से निहारत ही, मुड़वा ना उठावत ही। अरे हमारे जीजी रहे दियो ना, दुआरे चारे कौनो दूसर तू पहिन लिहा। ई हमरे ऊपरा बहुत नीक लागी, लाल मा पीला मा हम गोरहर हई। अच्छा तो तू हमने हम कोइली गतकरिया देखात है का? और ललकी तोर आदत तनिको नीक नाई लागत। जब तोर भतार बाहरे कमात है तो अपने भतारे नाई कह पउतिउ? आ जाओ जीजी, तू तो निहाई थू, कबो कबो जेठानी कौनो चीज पहिने के चाही। हाँ, यो जेठनिया ना देवरानी पहिन लिए। तहार मरद एतना एतना रुपया छापत है, तब तो नाई सोचतिउ कि ला जेठनियो के ठुलुगा उठा के दे दिया करी, बाहरे कमात है। और चाहे अपने मर्दे से ती लड़ी झगड़ के बार बाजार हम कत्ती का लावा करो। गजब ताना मारी जीजी, मर्दे पे चढ़ गई। आ का जीजी, तू मर्दे पे चढ़ गयू? बहुत सुनावत हूँ, हाँ। कहिए देखी था तहार, ना ले जाए हो तो ना ले जाओ। तनिक भर एक घड़ी का पहिन लेब तो जान पड़त है जैसे खियाए जाई। अरे ना फाटे पाई, ना सिकुड़े पाई, ना तनिको रियफ लागे पाई। वैसे कैसे निकाल के तहिया के दई देबे तुहाँ। हम दादा केहू मंगनी चीज उज ली थई तो जान से ज्यादा तेकर हिफाजत करी थई, नाई कि खोंचकर लगा के फाड़ दी तब पकड़ाई। केहू चीज अगर मंगनी मांग के इज्जत बनावे खो कहूँ तो तेकर वैसे हिफाजत और राखे। हमें में की हम होई, हमें में की ना होई कि आने पहिने है तो ओकर कदर ना करियो, तूर फूंक के ले जाके तेकरे हाथ हम पकड़ाई दी। अब बाऊ तोहरा ही अकिल होए के चाही ललका, कि हम दादा ठावे ठाव जुहाई का कैसो लिहे है कुल। और हिसाबन हम पूरा लगाए डारे है सेटिंग की, कैसे कैसे का, कब कब कैसे पहिने खा, कौन चूड़िया, कौन सड़िया, कौन तकिया, कौन झुमकिया है, तो तुम्हारी पकड़ी हमार कुल सेटे गड़बड़ावे चली आयु। आ जीजी लगाए ले तू सेट, रहे दो, हम जाहिर नहीं है। हाँ तो के ले जात अपने तो जबरदस्ती मारत हो। अरे काहे जा, कौन बात है, चलो खोता चलो। ले जा दादा, बहा दिहन तहार साड़ी, पहिना छोरा आपन। जात हई हम। ई तो नाई सोचत ही कि इनका मर्दी मर्दा दिल्ली बम्बई बहरे कमात हैं, बेचारी अकेला ही घर में रहत ही, तो लाओ एकर जीवान कराई दी। लाओ दादा, लिहे जाई तो जुका मढ़ी होई गए। अरे हे ललकी, हे, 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 अरे रुक रे, अच्छा, अच्छा, सुनी, तैयार होई जा। मरी चली गई, अब चली मनाई घंटा भर। का करी भैया लोग, बहिनी लोग, लेके चलिन जाए और का करी। अरे हाँ दादा, देवरानी हो दुखे सुखे कामे आवेली। जब एकर एतना मन है हमरे नैहरे जाए, तो लेके चलिए जाए, का करी, ले जावे ना रहन। हमार माई दादा बड़े खर्चा में पड़ जाना। हमार साड़ी ब्योंत करा तो चार चार जनी का और करा। हाँ, मर्दी मर्द के बीच में नाव खोस दी तो ला लिहे जाई। सही बात है, कमात है बाहरे तो अकेला उबत हुई। लेकिन तो चाहे जौन होए, दखिनहा, सखिनहा, पछुआहा, सछुआहा, कभी हम कहूँ ना ले जाबे लागेस। इतने बड़े घर मा इतना परिवार है बहिनी लोग, लेकिन वहमा में से केहू नाहीं सोचती कि लाओ चाउर और बिचार दिया करी। जाति का चौरा तक नाहीं बिचार देती कि बिचार दिया करा, खाली सिरी इन्हें भरे के रहा है। होई गए जेठानी खनवा? हाँ, होई गए। भुखान हो का? मने चौरो नाहीं सूझत तोहरे नहीं कि बिचार दिया करो। ओ, मारी पकड़, इतने में गन्हियाए लागू दादा, कहे होती तो काहे ना बिचार देत? तू बड़ी होशियार हो, कही तब बिचारबू नहीं, तुहा नाहीं सोचे के चाही। अरे जेठानी, अब बिचार देबा, पहिले सुनाओ। अरे अपने जिज्जी, अरे ललका जिज्जी के लइका जात ही नइहरे हो, हमरे लोग का नाहीं पूछत ही सो। तो काहे तोहरे अँखा बिसबारत है? जेका मन कहे तेका लइ जा, जिज्जी के नइहर हुए। अरे तब की अपनी बहिनी बियाह में नाहीं गई रही हमरे लोग का, यही मारा कही था दादा, और नाहीं कोनो बात है, तब ना लइ जाती हूँ दैया। तुहूँ जाबे रहू का? हमरे तो मनन नाहीं इतना आवत कि लाओ हमहूँ जाई जिज्जी के नइहरे। तब की लइ गए रही तो गएन, अब की नाहीं कहती तो चुपाई मारे हई। अरे दादा, तो पहिले ई देखो कि कैसे चरखिया ही करत ही, वही में केहू के लइ जा, केहू के छोड़ दिया। अरे देवरान सब है हुआ मन का, पछुआहा हुए, तुहूँ हुआ, हमहूँ हुई। किया जाने अगर पिछड़ कहबे करो, ओकर कौन बात है? का पहले सोच सोच मरी, अभी लम्मा है। अरे तो लम्मा है तो अपना जात ही, तो ककरा ललका जिज्जी के लइ जात ही तब ना लम्मा है। किया ना पता दादा, जिज्जी जाने, ललका जिज्जी जाने। ए, ई तो एनहुस का बेकार है, आज हमार केउ नहीं सुनत है। हे, हे, कहाँ चली हो चौरा के बीनी? आई था दादा, बत्थरू मला है। हाँ, नाकवान, चाउर थमा दी। हाँ, जब सुने नहीं है बात तब कुल बतिया खतम है।